तिलई। यार, वैसे हवा बहुत मस्त चलत है। ए पंकज! देखो, आएगा फैन, अब तनी बात रहे, तो तनी बात बनाए। भैया निषाद राज। हाँ भैया, भैया। ई भैया, साइकिल वाइकिल से कब से तू आवे लाग्यो? अब पूछो ना यार, हमार गत होइ गए बा, पूछो ना, बताए। और अपचिया का होइ गए? पहले बैठे तो दियो हमका। हाँ भैया, आओ सुनो, इनके बात सुनो। सुनो, बताए का भा? एको दिन के बात सुनो। अरे यार, कल मंगनी में यार, अपाची अपन दे दिन तो। हाँ, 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 रईस आदमी। रईस तो है, लेकिन आए के मांगे ही, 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 ही करे लागे। अच्छा। दिए तो मन किंचो रहा नहीं, लेकिन दे दिन का, दिए के बाद का हुआ है? हाँ। लेके गए, चिल्लाउन किया, देखी ना, वो अंधरा है गए, खट से गए, एक्सीडेंट। तो तू का करे, अच्छा से आदमी दे दियो। का करी यार, रईस ही तो दिखावे पड़बे के रईस आदमी। हाँ भैया, इनके पास कुछ नहीं बचा तो यार। का वही गुपचुप गुपचुप कर भले बैठ के सुनबो। हाँ, सुनी तो। ठीक है गए यार, थाने में बंदी बात। एकदम गए। क्या यार, अब कर लगबो ना करबे, हम सोचे ना अब जाए दूसर ले आज, लेकिन हम जाते दूसर? हाँ यार, फिर दूसर ले आई। देखो कितना रईस आदमी है, देखो निषाद राज भैया कितना अमीर आदमी है। बस 1.5 लाख के मिला, जो मिले थे। हम कह रहे बच्चों दूसर ले, लेकिन रास्ते में जाते में पानी। अच्छा भैया, एक बात बताई। बताओ। 1.5 लाख के अपाची ले आवत हो। हाँ। कुछ हमहू के दे दियो, कुछ हमहू दू जने मदद हो जाए। अबे दे देबे, कैश में अपन लिख दियो, साइन कर देबे ना, जितना भरे फार्म भर दियो। हाँ, तो कैसे फिर निकसे बैंक में जावे, ऐसे उनका पकड़ा के दे दी हैं? अरे, ये बैंक में बता दियो, हमार नाम चलत बैंक में। हैं? नाम चलत है। चलो, अब जाई देखी थे। सुने रहो। सिग्नेचर कर देबे, ले आया। तू इधर सुना नहीं, तब तू कल बचाओ, सुनो इनके बात। ये मुत्तन हो बैठा है। तो वही कही पाए। ओ, ए मुत्तन, ऐसा ऐसा लिखो ना, हम बताओ। साइन कर देबे बस, जाओ लेके आयो। अब ध्यान से सुनो। हाँ, वहाँ बड़ाई करे कि जाओ तो रईस है, रईस। रईस हुआ थी, नहीं रईस। गिरधरपुर के रईस अमित है, अमित निषाद। निषाद ब्रांड हमार नाम चलत है, बहरे पूछो। हाँ भैया, इनका ना, ये सोचे रहे हेलीकॉप्टर लावे का। नहीं, सुनो, सुनो, अब हेलीकॉप्टर वॉप्टर न लो भाई। हाँ। सीधा बगलिए ना, सब गाड़िया वाड़िया सब लेके जाते हैं, तेल ही खत्म हो जाता सबका। हाँ। ये तो हुर हुर करा करा दे। हाँ, वो तो सही है। सबके मजबूरी समझे पड़े, पेट्रोल टंकी का गड्ढा उड्ढा खुदाई हुआ है। हाँ। पेट्रोल टंकी खोलते हैं, क्या? पेट्रोल, हाँ। देखो, पेट्रोल टंकी खोलबे। अतने नहीं। चालू है ये कमा? काम चालू है, एक महीना पेट्रोल फ्री। एक महीना पेट्रोल फ्री? हाँ। सबका दान में? सबका, एक महीना पेट्रोल जितना भरा है, सब भराओ। हाँ, रही, सही है, पैसा कौन कमी बा? कौनो कमी नहीं ना, हमारे ना, बाबा के पहले, बाबा के पैसा बाद, हमार पैसा पे खर्चा ही नहीं चालू बा भाई, बाबा के पैसा पे खर्चा बा। अच्छा भाई, बाबा वाला यूज करत हो? तो आप वाला भाई सब वर्त का जा रहे हैं, लेकिन उनका बताओ ना क्यों होगा। ऐसे हम गानो बहुत बढ़िया गाते हैं। गानो गावत हो? अरे भैया दे रहा। कहीं ये ठीक है। ठीक है। अरे भैया दे रहा, लो, ठीक है। बात भैया, वाह, बढ़िया वाह, बात। बढ़िया। जय जय राम है कार्तिक, कार्तिक भैया, जय राम। फेंकू दिना कहाँ बैठा हो भैया? पगला है या बताओ का फेंकू दिना साथे बैठा यार, ये सब नहीं कहा। अब ये बताओ तो सही कहा। अच्छा का गुपचुप गुपचुप करत है? यार, बगल आके बैठो यार, इसको नहीं कहा जाता। ज्यादा का कर ना कहो। हाँ, हम यार बहुत बढ़िया। नो, नो, नो। यार, जौनी यार। भाई का ना? यार, का तो गदहारा रहा यार। तो हमसे प्यार करता। गदहारा ने मैं घंटा बता, तबाही ना देखी, वो हमसे इतना फेंका था वो। प्यार करत हमसे यार वो। बताओ वो, यस नहीं वो, नहीं। उतनी बात रहे, उतनी बताओ वो। नहीं, मतलब प्यार करता है, ऐसे मारिस नहीं है। इनका तिलाई समझा रहे हो, तब हम इनका मार फेंकूंगा। नहीं, मारिस नहीं है यार। अपचिया, कहीं हमारा अपचिया बस दुआना है कि दुआना हाँ, है। अपचिया यार, तो नहीं देखे ना यार, का बताओ यार। कहीं गनवो गाई थे हम, अरे, गनवो। फेंकुआ का? हम फेंकित नहीं यार, तू तो भैया मार, मार, मार। कहाँ गए? वैसे यार हम फेंकित नहीं, हमारे दो दो अपाची रहे यार, मंगनी में दाई दे। आज ये साइकिल पे ना आए हुए, मैं सब दिन पीट पीट चला गया यार। तू अगर ये वीडियो लाइक करे ना, तो चार चक्का दबाओ, वो डीएसएलआर कैमरा के साथ साथ है कि फ्री, बीएमडब्ल्यू और चार चक्का दे।